सुहाग रात है। आज तू घरे में जाया। तो घर में का करब जाए बाबू? हाँ? अरे तो बाबू, आप ही चला जाए, का करे? बस, अरे, हम का जाओ भाई? बेटवा, आजकल के जुग जमाना बहुत खराब है। जैसे दूसरे के बहिन बिटिया, वैसे अपन बहिन बिटिया, समझे? अच्छा, ऐसे कौनो काम जिन करे जौन बाप के ऊपर धब्बा पड़े। ठीक है बेटवा? हाँ, चाहे जहाँ रहबे, अगर अच्छा काम करबे तो शान से रहबे, अगर बुरा काम करबे तो 10 जने लतियइहीं ना। तो ऐसे कौनो काम जिन करे जौन तोरे बाप के मोछ तरे होए। बाराते में जाया, आजकल के लड़कियन के देखित है, दूसरे के बहिन बिटी के देखत है, ई सब काम जिन किहा। या तोहार बियाह तय होइ गया बाटे, अब तोहार दुलहिन आ जाए, आराम घरे में से रहा, कौनो बात की चिंता बा नाई। ठीक है। सऊदी में ढूंढो चाहे। जिसने बनाया संविधान, भीम मेरा नाम। चाहे जापान में, श्रीलंका, दुबई, चीन, अफगानिस्तान में। चलेली समधी का बहिना नार तोड़े। हुआँ तो खिचड़ी तक विदाई करवा देन दुलहिन। वाली यहू, जाऊ पहिले पिताजी गोड़ धइ ले ना, अब गोड़ धइ के, और ओकरे बाद तब जवन है घरे में जाओ, ठीक है? घरे में जाओ। हाँ, और केहू से ज्यादा बाहर नहीं करे, ठीक है? आवा, राइट, आवा। केहू से ज्यादा बातचीत जिन कर, ना? खाली पड़े हो। बताओ, हम विदाई करवाए देन, सब मनई हमार आए गए, हम मंडी से चला गए, लौट के चला आए। अबे का होइ गया, अबे ना के हैं। बाबू गोड़ धइए। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। क्या तो लेट कर दी है? आशीर्वाद आवत रहे तो जवन है मारुति पंचर होइ गई है, हाँ। तो फिर रिक्शा पकड़ के आए, का करी? अरे तो हम तो वहाँ बैठाए दिन, हम कहे हम चला गए मंडी से, हम सोचा था आज कच्ची पक्की कुल कही गई, एकदम निपट जाए, ज्यादा ठीक है। का करी? जा, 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 दुलहिन के अंदर। जा, जा तू अंदर घरे। सुहाग रात है। आज तू घरे में जाया। तो घर में का करब जाए बाबू? हाँ? अरे, सब अरे, बियाह तो आज होगा बेटवा। आप जो है सब गाँव के औरतन, बहिन बेटी, ये सब एक, मतलब, सब बहिन तसमान देखे तो बहिन। अरे बेटवा, ई ना है। हाँ। बियाह कई के लाई है, तोका सुहाग रात मनावे पड़े बेटवा। हम तोका बाहर बाप है, तोका केउ ना समझाए पाए, हम कहे तोका समझाए देब, हम ही नाई ते सब ताना मारिहैं। अच्छा, हाँ, तोका जाए के चाही। अब समझ में, अगरबत्ती लेके मतलब पूजा करे के पड़े। अरे, ई बात ना न बेटवा, तू तो समझी न पावत है। तब? तू घरे में जाबा ना, जैसे हम कहबे वैसे तू जाए करे। अरे तो बाबू, आप ही चला जाए, का करे के? बस, अरे, हम का जाओ भाई, बियाह करके तोहार लाई यही। तू जाबे कि हम जाबे? अब जवन हमका समझावे, वही आप जाए उनका समझाई दे है। अरे का बताई, हमारे बकलोल बेटवा यह है कि हमरे कुछ समझ में ना आवत बेटवा, तोका जाए चाही। देखे बाबू, हमरे समझ ना आवत। आप ही हमका एक दाई कहे कि गाँव के बहन बेटिए सब एक समान है। अरे अब हम अब जवन है बहन बेटिए हैं, तब हम का हुआ, ऐसी अच्छा आप ही जाए। अरे वो तोर मेहरारू बहन बिटिया थोड़ा हुआ है। अरे तोर दुल्हन चले, चला जा भाई, आप जवन है आज जाए। अरे, का कहीं कुछ समझ में ना आवत है। हम का चला जाबे, हम अपन बियाह कर के लाई है, तोर बियाह करे है। एमा जाए चाही बेटवा। अच्छा, तो का करब जाए के? का को कैसे बताई, का करबे तई? तई घर में जाए बस। दूध भरा रहे, भरवाई के। अच्छा, तो खाए पिए वाला सबका लाइक हम खाए लेबे, तो हमें कवन जरूरत है? बताई, कैसे समझाई कि तोका जाए चाही बेटवा, ऐसा दरी ना देखा जात बहिन बिटिया। अच्छा। हमारे कुछ समझ ना आया, बाबू, बतावा का कहा चाहत हैं? अच्छा, तो ठीक है बाबू, हम चला जाए, भैरवा साहब देखत रहा। हाँ। ना? हाँ, हम देखत रहा भाई। ठीक है। अरे, कैसे जाए? जा भाई बाबू। हाँ, हाँ, जा, जा बेटवा, जा, जा। अरे, हम तो जा। दैयो बचा मैं भैया, कैसे सूरज चला गया, इतना ही बहुत तो है। अब हमारी इज्जत पानी रह गई, नाही तो बहन बिटिया बताए रहे, आई तो कहा कि तू ही चला जा। बतावा, हम जाबे। बतावा, अब ले ससुर जाता ही नहीं रहे, दिन इतना चढ़ी आई, मगर ये ससुर बन निकरे के नावे न लेत हैं। अब देखी। अरे निकर बे रे। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ, अब ले जाए के खा ले जाए। ये क्या हुआ? घुसुर के सब निकलता ही नहीं है। गोलमाल है, निकल बे। अंदरवा, अंदरवा कितनी बंद कर ले है बा। बाय बाय, टाटा, गुड बाय, गए। का ई करे, अरे बाबू बोलावत रहा। अरे बाबू, अरे बाबू, तू बैठा। का बा, का बा? वो देख, अब ले जाता ही नहीं रहा। अब हम तो कहती तू चला। बस, बस, हम का जाब? हम का जाब? जाना बाबू? हाँ। आवा चली। कहाँ हम जाबे बेटवा? अब तुहिन करबे जवन करबे। गाँव देश वाले का कहिहैं, बपुआ उहिन फाट पर बाटइ। का गाँव देश वाले कहिहैं? अरे बेटवा, ई जौन कहत है, ई गलत चीज है। देखा तार नात बात जुटा है ना बहन। अच्छा ठीक है बाबू, तो बैठा, हम जाते हैं। हाँ जा बेटवा, जा। जा। हाँ जा। का बताई, तो वहन दे आनऊ बरे, आयन का ससुर का हमहू चला, तू चला, कुछ जाई के है ना बेटा। निकरा बा, आई है ना, आने बरे, दोनों देर होत बा, कतहूँ जइहे लगने कहाँ में। जात हो? कतहूँ जाओ जी ने? कहाँ घर अरे है? बेटवा, अरे जाए दे। बाबू, कहाँ घर है? ये घर है? तो घर ना है बेटवा, अब वो अनवैया उनके बाबू आए, वो आप पठाए हैं ना, अब उनके जाए दे। गलत काम है, जाए जिन देखता। अब जवन हमारी उनसे प्रेम दोस्ती होगी, तब तू जा जाता। अरे कुछ ना बेटवा, फिर आई है, 3 दिन बाद जा, फिर ले जाए। अरे 3 दिन में तो हम मर जाबे ना, अब जाए ना देबे बाबू, जानते हो, मैं कहीं जाए। अरे जा भाई, बेटवा, जाए दे, जाए दे, नहीं तो देख, आई है गाड़ी वाड़ी लेके, नहीं भाई, बाबू, दिक्कत हो जाए। जाए ना देबे। अरे चुप रहा बेटवा, फिर आई है, काहे परेशान है? तू एक दाई कह दे, हम जाए ना देबे अभी। अरे कैसे तोहका हम समझाई बेटवा, फिर आई है, 3 दिन बाद जा, फिर ले जाए के आओ। रोवा दिन, रोवा दिन एक बार बियाह कर लाई बेटवा। अरे बेटवा, काहे परेशान करता है? जाए दे, जाए दे, 3 दिन बाद फिर आई है, जा। जा, फिर आई है, काहे? जा जिन भैया। अरे बेटवा, तू फिर आई है, 3 दिन बाद जाब, लिया ही आओ। काहे परेशान है बेटवा? अब ले ससुर जाता ही ना रहे ना, अब ओका जाऊ नहीं देता है। बाबू जा। जाए? हाँ, जा, जा बिटिया, खुश रहा, खुश रहा। जा, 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 और रचा अपन देखभाल करे रहू। ठीक है बाबू। ना, कतहूँ घूमू टहरू तो घामे में।